बड़की जिज्जी, तहार नंदी नंदा ना लौकती बाटिन, कहाँ गइल बाटिन? हाँ, हाँ हो हमार बड़की जिज्जी, हमन के बलाई के जाला बन्हवावत बाटू। अब का बताई ललकी दखिनैया तोहनेन से, जनती बाटी, अकदम से काम धंधा कइला ना मांगती। हे हमार बड़की जिज्जी, देखी ले तोहरी नंदिया को, अबहिन बियाह शादी भयल ना बा, लिपस्टिक उपिस्टिक लगाए के घूमैले। अरे ललकी दखिनैया, लिपस्टिक ना पावत कुल सेनुरो पहिन लिए। जाए दहो हमार बड़की जिज्जी, जाए द, जौन करते बाटिन करे द्या। बुढ़िया ठेलिया जौन बा, वो बुढ़िया जौन बा, खाली हमही के चिल्लाई गटई फारी फारी के, अपने बिटिया की एक दाई ना बोली सकती कौनो काम धंधा करे खातिर। अक्को अलहवा तिरुन ना तोरे मांगती, कहल तोर घर दुआर बनत बा, नहीं काहे काम धंधा करो, मोके कौनो लेवा रहाई के बा, तोर घर दुआर बनत बा त करू धरू। लेकिन हमार बड़की जिज्जी बड़कू जन के सहरवा से बलवाए लेवे मांगत रहल, देखत बाटू खटत खटत कैसन होई जाती बाटू। त का करबी ललकी दखिनैया, उहो कम ना बाय, उहो हमार जिंदगी अब भुजिनावत बाय। उहे भूजत बा तब तो वही पिछवा पिछवा कर माई बहिनिया भूजती बाटी। जब कौनो काम धंधा ना रही तब आए के घरे बैठी, जब कौनो काम धंधा रही तब भाग जाई सहरे। का करबू हमार बड़की जिज्जी, थोड़ी न जानत रहन बड़कू जन की प्रधान की कॉलोनिया पास करवाए दी है। अब कामे धंधा फंस गल बाटे त कैसे हम काम धंधा छोड़ी के? सही है कहती बाटी दखिनैया, सहरवा रही है, 2-4 रुपया कमाबा करी है, या ते एक लेक बाद खाली उन्हें पिए के लागाला। प्रधान जितना कॉलोनी देवाए बाटे, जितना पैसा देखत बनवरिया दहिजरा के पूत, नहीं ते कुल खाता मन से निकरवा निकरवा कॉलोनी के पैसा के दारू पी जाते, घर दुआर त बड़का बनी जाते। ओगो बेशक हम मनई मजूर लगवाए के घर दुआरवा आपन बनवाए लेबे, ओगो नहीं तो कुल दरुए पी के खत्म कई देई, दिन रात वही दरुए पी। क्या का नंदिया ससुई निकी रही हमार बड़की जिज्जी, ससुई के जियरा से पूछबू त कहिए पतोहिया खराबी बा, पतोहिया के जियरा से पूछबू कि नंदिया ससुई खराब बाटिनी। ननदी घूमती बजरिया हमार पिया, ननदी घूमती बजरिया हमार पिया, एनकर कई दा बियाहवा हमार पिया, एनकर कई दा बियाहवा हमार पिया। ननदी घूमती बजरिया हमार पिया, ननदी घूमती बजरिया हमार पिया, एनकर कई दा बियाहवा हमार पिया, एनकर कई दा बियाहवा हमार पिया। गोदरेज के अलमारी जा मांगे, गोदरेज के अलमारी जा मांगे, गोदरेज के अलमारी जा मांगे, गोदरेज के अलमारी जा मांगे। ताला अलीगढ़ वाला हमार पिया, ताला अलीगढ़ वाला हमार पिया, ताला अलीगढ़ वाला हमार पिया, ताला अलीगढ़ वाला हमार पिया। ननदी घूमती बजरिया हमार पिया, ननदी घूमती बजरिया हमार पिया, वनकर कर दा बियहवा हमार पिया, वनकर कर दा बियहवा हमार पिया। ननदी घूमती बजरिया हमार पिया, ननदी घूमती बजरिया हमार पिया, वनकर कर दा बियहवा हमार पिया, वनकर कर दा बियहवा हमार पिया। देखा हो हमार बड़की जिज्जी, गावत गावत पिछवा न चली जाए, नहीं कुल बल्ली पटर लइके नीचवा जाबू। कोहो हमार बड़की जिज्जी, कवने करेजे से अपनी नंदिया के बियाहवा करबू हो हमार बड़की जिज्जी? तोहार नंदिया तोहरे सथवा यह मेर करती बाय। बियाहवा ने बा कहबू हम गवनवा दई देत बाटी, हमरी कान का रुपया पैसा बा बियाहवा गवनवा करे भर के? हम खा जी ले जाई उहे बहुत बाय। कोहो हमार बड़की जिज्जी, बियाहवा गवनवा ना करबू त गौवा मन का मनइये का कहिहैं? के हा गौवा मन के, के हा गौवा मन का बड़ा फैसला तोरे वाला भयल बा, बड़ा बतियावे वाला भयल बा? आई तनकी हमरे मुँह बतियाई तब बताई बोके। इहे तो रहा ना जगह जमीन के मैटर अटीदार पटीदार से, तब तो ना गौवा गढ़वाले इन्हन पंचायती तोरे। का करबू हमार बड़की जिज्जी, गौवा मन का मनइया मुँह देखा बतियावन हो, मुँह देखी देखी बतियावन। गौवा मन के क्या कुछ बतियाई तो कर मुँह नोची लेबे। दौरी दौरी दिन भर में 10 दाई जाई पंचायती बटोरे। चला लोगन हमार जगह जमीनिया फरिवा द्या, केहू ना तब आए हमार जगह जमीन फरिवावे। हाँ हो हमार बड़की जिज्जी, जबरावर से सब बतियावला, दुबरावर से केहू ना बतियावत। गौवा में हो हमार बड़की जिज्जी, तोहर है बात लइके सब जवन काना फूसी करत बाय। प्रधान ये सरहल कॉलोनी दे देहनन है त घर दुआर बनवावती बाय, ओकरे घमंड होई गयल बाय, घमंड में चूरी बाय, एकदम घमंड में भरली बाय, ऐसे ऐसे गौवा मेहररुआ बतियावैनी। के है गौवा मन का बतियावे भर के? कौन है भतार काटी बतियावे भर के? तनकी हमरे मुँह बतियावे तब बताई ओके। कुल इहे सोचती है भतार काटी कि मोटकी भैंसिया जिंदगी भर मड़इये में रह आई बे, मड़इये में रहे। जब से हमरे घर दुआर बनत बा तब से कुल देखी देखी छिहाती छपटियाती है। कुल वैसे छपटिया छपटिया जरी जरी मरी जइहें, बरी जइहें, कदिन जरी जरी सुलगी जइहें। हाँ हो हमार बड़की जिज्जी, जे जवन कहा अपन आपन सुनत रहा, आपन काम कयल करा। घर दुआर जब बनला त बहुत जने पीस करे वाली मिलेन। को हो हमार बड़की जिज्जी, देखत हो भरल दुपहरियवा में हमने तोहार छत के जलवा बनवावत बाटी, हमने जरी मरी के है घमवा में। तो आज पाल्टिया देबू, जवन कहत रहलू पाल्टिया देवे के ने, रसदनवा पियैबू न हो हमार बड़की जिज्जी? आज पेट भर में के खाना खियाया, रसदाना पियाया और साँझे के पाल्टी दीहा। ये देख ले भतार काटो ले ले, यहाँ लोगन त अपन ही खैले के जुगाड़ी में हरदम रहैनी। अगर इतना हमें खर्चा करे के त हम मनई ना लगा लेती, इन्हन के का कर बलाइत। अबहिन ऐसे हमिया मार के अपन कमवा करवा ली, छता लद जाए त बाद में देखल जाए, पाल्टी देबे यहाँ लोगन के, नानी लोगन के। हाँ रे ललकी दखिने, तोहने चिंता काहे करत है? तोहने कुछ जबरदस्त पाल्टी देब कि हाँ, तब देखत रह जाई। का रे मोटकनवा भैंसिया, कनवा में ठेठी डारी लेली है, एक आध पाव रुई डाल लेली बाटी, हमार अवजिया तोके सुनाई ना देत है। हमार बिटिया कब से बाजार घूमि के आई के खाना मांगती बा, चिल्लाती बा, ना उतर के खाना देवे भर के बाटी हमरे बिटिया के। हे बूढ़ा, ज्यादा चिल्लाया ना, नहीं त आज छत पर से ढकेली देब, तोहर काम तमाम हो जाई। गुस्सा ना लगवाया, ऊपर से घामे में जरत मारत बाटी, आई बाटू ऊपर से ताव रोब देखावा। तोहर बिटिया तनी सुकुवार भइल बा, तनी राजकुमारी भइल बा, लइके खाना खाए भर के ना बा, कौनो काम धंधा ना कराई त खाना लइके ना खा पाई, चलियो के खाना देवे हम। को बूढ़ा, तोहरे अँखिया त फूटि गई होई, तोहरे लौकता ना होई कि घर दुआर में केतना खटनी रहले, केतना काम धंधा रहला। आ का करबू, जब अपने जिंदगी में एको घर दुआर बनवले होतू त जनबो करतू। लागत है दीदी बहिनी लोगन, आज हमार मनमानी ना चली, आज हमरे गुस्सा से ज्यादा मोटकी के प्रकोप बाय। आराम से हमारे यहाँ से खिसकवावे नहीं के बा, नहीं सही मोटकी ढकेली दे, कवनो ठीक ना मोटकी भैंसिया के। काहे भाग गइलू बूढ़ा, काहे भाग गइलू? आज तो तुम्हें बतावली होई अब्बे। ओनकर बिटिया एकदम से रानी रौताइनी भइली बाय, खाना लइके ना खाए भर के बा। के रे बड़की अम्मा, फुलगेन्ना, फुलगेन्ना चार थरिया जवन ठूस के ढकार मारत बाटी हम देखी के। हे कल्लू बाऊ, तुहू आइ गल बाटा, थोड़ी हाथ पात लगाए के हाली हाली जलवा बनवाए लिया। हे बड़की अम्मा, हम तो जलवा बनवइबे करब, देखत ही बड़की अम्मा, लेकिन केतनी गरमी परत बाय। मनात होई ठंडा समोसा पी पी तब बान्ह जाए यही छत पे। जेही आवत बा बहिनी बाबू लगन, वही के खर्चवा चाही। मोदी ते हम एतना खर्चा भर के दिहे बाटे, खाली हम घरे बनवाए पाई, ठंडा पेप्सी केहू के न पिया पाई। का भइल हे बड़की अम्मा, त हम जात बाटी त ठंडा ना पिएबी, हम जानत हई त ना पिएबी, बहुत कंजूसी है। नाही ए कल्लू बाऊ, बनावे अब मंगावत बाटी, ठंडवा मंगावत बाटी, तू बान्हा त। और हाँ हो हमार बड़की जिज्जी, गुरही जलेबियो मंगाई ली है, तनी खा खा के पानी पिए खातिन। और हाँ हो हमार बड़की जिज्जी, आ छता लद्दी त लड्डू अगरबत्तिया मंगाई हो कि ना, उहो मंगाई ली है। हे कल्लू बाऊ, जा पता कर, देखा फुलगेनवा गई लहलिया बजारे, का पता ले आइली होए। ना, ना, हमार बड़की अम्मा, फुलगेनवा त हमही लिया के गए लहली बजरिया घुमावे। कुछ ना ए बड़की अम्मा, कुछ ना लेके आइल बाटिन फुलगेनवा, ना अगरबत्तिया, ना लड्डू, ना कुछ लेके आइल बाटिन। फुलगेनवा खाली लिपस्टिक, काजर, टिकुली, चूड़ी, बिंदी, कपड़ो लेहनी बड़की अम्मा, और जुतियो लेहनी है, और बैगवा ना टांगी चलत जवन, मेहरारू जना बैगवा टांग के चलेन बड़की अम्मा, उ बैगवो लेहनी है। जब जइहे गवनवा, तब ललकी दखिनहिया तोनने है कहबा हमसे, "बड़की जिज्जी तू बड़ी खराब मेहरारू बाटू, बड़ी रद्दी मेहरारू बाटू, तुहे ऐसन ना चाहत रहल है।" तुहे दाय लाई देवे के चाहत रहल, बतावा, वन्ने कैसे दाय लाई देवे? आज हमरे छत लदत बा, जानत ही बाटिन हम कहवलो रहनी, कहलो रहनी कि बजरिया जाती बाटू, लड्डू अगरबत्ती लेह ले आया। ला दे बड़की अम्मा, पैसा ला दे, हम ही लेके आवत बाटी। सबके तो सबके, हमरे घर का विपत और भारी बाय। तोहरे घर का ना हो हमार बड़की जिज्जी, घर घर का कहानी बाय। केहू के देखत बाटू, आजकल देवरान जेठान में ना पटती है, नंद भौजाई में ना पटती बाय, का करबू अब? हाँ हो हमार बड़की जिज्जी, मनई मनई के देखा ना मांगत बाटे। देखा हमार बड़की जिज्जी, अब हमनिन के रसदाना करावा, नहीं तब हमनिन चलत बाटी, ये घमवा में झुरावा ना बड़की जिज्जी। हाँ हो हमार बड़की जिज्जी, दोस्ती अपने जगह है, घमवा लगी जाए तो बीमार पड़ जब त ना अइबू खोजे पूछे। चला हो ललका बहिनी, देखा अपने गदहरवा पापा से बताओ कि ना आल रहनी है। जा दखिनहा चाची, चाचा के कौनो चिंता फिकिर ना बा, पता न कौन वही दुआरा मेहरारू से हंसी हंसी बतियावत रहलन है। यही के नाते बहिनी लोगन हम अपने दुल्हवा के अकेले ना छोड़ीला। जब हम इधर उधर कत्तो जात तो लगी दूसरे मेहरारू से बतियावे। चला हो दखिनहो जिज्जी, नहीं तो कहीं औरो मैटर न गड़बड़ाई जाए। अब भतार काटी कुल भाग जाई, हमार कमवा कैसे होई? हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।